हमारा नेता कैसा हो? हमारा नेता कैसा हो? हमारा नेता कैसा हो? भाइयों और बहनों, हमारे नेताजी को भारी मतों से वोट देके विजयी बनाइए। हमारे नेताजी सब काम करते रहेंगे। हमारा नेता कैसा हो? अरे बोला। नेताजी। जिंदाबाद, जिंदाबाद। नेताजी। जिंदाबाद, जिंदाबाद। हमारा नेता कैसा हो? जिंदाबाद, जिंदाबाद। हमारा नेता कैसा हो? जिंदाबाद। भाई साहब, अरे वोट हमरे नेता के द्या वोट, सब केहू भैया रे। मोदी जैसा हो। और बोल। अरे, इतनी देर में? भाइयों और बहनों, आप लोगों से हाथ जोड़ के निवेदन है, हमारे नेताजी को इस बार वोट देके भारी मतों से विजयी बनाइए। हम वादा करते हैं। भैंस गोरू तक को अंदर करवा दूंगा। और हमारे नेताजी कहना है, हम वादा करते हैं कि जितनी सड़क बनी है, सब उठवा के हम लोग इसको अरे, ऐसे बोलोगे तो एको वोट नहीं मिलेगा। तो हाँ। ऐसे बोलोगे, जौन कच्ची है, पक्की इसको पक्की करवा दे, जेकरे दुआरे नल होए, ओका सेंसेबुल करवा दे। हाँ, अच्छा। और जितने भी ये तार खंभे सब दिख रहे हैं, सब उड़ा के फेंकवा दिया जाएगा। अरे, नया खंभे का अंडरग्राउंड करा दिया जाएगा। हाँ। अंडरग्राउंड होइए। हाँ, जितना तार और जितना है ना, उनका सब जौन आपकी सफा चिट्टा। सफा चिट्टा। बोले चाले में रहते सबे उठवानी। ए, पीछे आई जैसा हो। हमारा नेता कैसा हो? तो नेता कैसा हो? आप लोग से भारी विनम्र निवेदन है कि हमारे बड़े लाल नेताजी ग्राम सभा जलालपुर में पधार चुके हैं। जिन भाइयों को या बहनों को, माताओं बहनों को किसी बात की समस्या हो, आकर हमारे बड़े लाल नेताजी से संपर्क कर सकते हैं और अपनी समस्या का समाधान करें। नेताजी जिंदाबाद, जिंदाबाद। नेता भैया। बड़े लाल जैसा भैया। नेताजी, लगिन बैठी हैं, देखा वोट नहीं हो। भाभी पा लगी। अरे भैया, गोड़ ना रखा हुआ। भौजी नमस्ते। नमस्ते भैया, नमस्ते। दिहू जा कहा तही खटिया पे। अरे भाई। Vote, vote. तो दहियरन के नातिन का वोट दी। अरे भौजी गरियावा मत, अबकी जिताई द्या एक बार और, ओकरी बाद तोहका सबका अबकी इतनी उन्नत कई देबे, ये इंडिया में रहे के न देब। नहीं रहाई देब, पूरा घर दुआर बढ़िया बनवाई देबे। तब भी जीत रहत का करे हैं? अरे 5 साल में तबो देखा कितना उन्नत कीन, हर घर बिजली पहुँचाए दीन, हर घर सिलेंडर पहुँचाए दीन, हर चीज वा देखा ऊपर चंद्रमा पे भेजे के जुगाड़ करत ही आधी पब्लिक इंडिया के पूरा चंद्रमा पे भेजब। आराम से घर दुआर जितना होए 10-20 बीघा जमीन अपनी आय लेत जा, आराम से रहे। अबकी हमरे इतना घर दुआरा सब गिरवा दिए, सब बनवा दिए, मैदान एकदम बढ़िया से रहा जा सबके। एक बात बताओ, तो सबको तब के जीता रहा, सबको सिलेंडर द्या, लाइट द्या, हमको कहाँ द्या, ना घर द्या, ना लैट्रिन द्या। तू ना पाऊ। हमका हगाऊ जुआन ना मिली। हगे तो खेतहरी है, इतना तो का करबू, अब वही हगा, कोई बात, अबकी टेंशन ना, अबकी जितावा, तोरे घरे में बाथरूम बनवा दे। घरे में बनवा दे, जब खेत में देख रहे, देख रहे, हम घर में बनवाऊ। हाँ, तो अबकी जितावा, तोरे घरे में बनवा दे बाथरूम, नलका, सब चीज बनवा दे। कैसे यकीन मानी कि अबकी तू कह लेबे? अबकी तू जितावा भौजी, अबकी जवन कहबू, उहे देब तोहका। हाँ। अबकी हमारा घर चाहिए हमका। घर दुआर सब मनसेधू सब देबे। अरे, मैं तो गाड़ू हमका मनसेधू नहीं चाहिए, मनसेधू बा हमारे पास। मनसेधू है? हाँ। अच्छा, चला ठीक है, मनसेधू न चाही तो जिन लिहू, मगर हर चीज वोटवा हमहीं के दिहू। चला ठीक। भौजी, अबकी वाले चुनाव में सब व्यवस्था बा। हाँ। जेकर बा मनसेधू नान, मनसेधू गवर्नमेंट दे दी है पूरा। नतिया सब कुछ मिले आपका। हमरे नेताजी खाली जितावा और चुनाव चिन्ह जानो खटिए है। हाँ, ठीक। खटिए दिहू, नहीं भूला। हाँ, खटिए देबै। ओटवा भौजी, और का देबू खटिए पर? हाँ? अरे, सबको वो है, जो ना सब कुछ मेन हमही नहीं, कॉलोनी है, हमही बनवाए हुए। मेन है, इसने छिन रहो करे नहीं, भाई, करिए वो करो। अरे नेताजी, देखा था, भौजी गुस्सा जी, नोटवा दू चलता ही है। हाँ, जा, जा, जा। हाँ। हमारा नेता कैसा हो? बड़े लाल भैया जैसा हो। नेताजी जिंदाबाद, जिंदाबाद। नेताजी जिंदाबाद, जिंदाबाद। हमरे नेताजी, हमरे नेताजी दिन मन बोले कि रतिया में चोली खोले। अरे सॉरी नेताजी, सॉरी नेताजी। हमरे नेताजी मुर्गा ना बांटे, रतिया में दरुइया पियावे। भौजी बैठी है। नेताजी देखता तो भौजी से मांगता तो। भौजी नमस्ते, काहे बाय बाय, टाटा। भौजी नमस्कार। अरे तू सब कहाँ से आया है? अरे भौजी पाँव लागी। पहले बता तू कहाँ से आया है? हम सबे मोदी तरफ से आए हैं, लीलगा मारे। वोट मांगे, लीलगा नहीं मारे, ई लीलगा को रोक लगा है। पहला नंबर तो एक बात सुन ले, तोका सबे को वोट हम देब ना। काहे न देबू भैया? काहे न देबू? काहे के देई बतावा, का कहे यहाँ तू सब के? ट्रांसफार्म नहीं बा? ट्रांसफार्म लगवा दे, और का करबे? ट्रांसफार्म बड़ा पैसा के लगवा दे। ए, नेताजी देखा था। सरकारी। सरकारी याद का भवा, पैसा लगा नहीं का? पैसा लगाया, पैसा इतना तो हम छपवाए है। पैसवा हमार मनसेधू कमा दी से, ठीक है? छपवाइस के, बनाइस ओका के। इतना गाय बनवा दे, यहाँ देखा दिया दूध मारा दुआ खा। हाँ। अबे कौन ट्रांसफार्म दुआरे आए? सुना, ना हमका नलका देहे है, ना कॉलोनी देहे है, ना ट्रांसफार्मर लगवाएन, हम कथा बरे वोट देई? तोरे घर में नेता? नहीं बा? रुका, गाय गोरू जी आया है? तू है वैसे खड़ा रहा सीधा, ठीक है? नहीं। नहीं पूछा नहीं, गाय गोरू जी आया है? सही है यार। तो सिपाही वग मारत है। तो ऐसा है ये यहाँ तोरा सिपाही का करी? दरोगा है, इज्जत से बात। दरोगा है ना। वोट द्या, जितावा, तोका पैसा कौड़ी के जरूरत हो, नलका के जरूरत यह है, घरे के जरूरत यह है, सब मिली। हमरे नेता इतना अच्छा है, हाँ, आधी रात की जरूरत पड़े तो हाँ साथ देंगे। अच्छा, रुक जा। पालागी माता जी। एक काम करा हियाँ। तू नेता है? हाँ। तो पहले हमार कराए दे, ओकरे बाद का कहा तोका देबै। सब चीज कराओ, जवन कहा तवन कराई। तो का चाहिए तोका? पहले नलका गड़वाए दे, ट्रांसफार्मर लगवाए दे, कॉलोनी बनवाए दे, फिर तोका वोट दे दी। नेता। तो ई ट्रांसफार्मर उठवा ले ये? आय? हाँ। ओमा पैसा लागा है ना। प्रणाम। खुश रहा। हमरे नेताजी जौन कहा था, सुन लिया, वोट मांगे आही सबको। नेताजी जौन फरमाइश होए, नेताजी से बताए दें आप। नेताजी से का बताई? नेताजी बतावत तो हैं। तू तो यार जैसे लखत ना देखे न रहा, ऐसे वोट। नेताजी प्रेम से बात करा ना पब्लिक से। प्रेम से बात करा। जय राम। कहा कहीं वोटवा दिहबू? आ, काहे ना देबै? देखा, वोटवा दई दिहू, अबकी बार और जितावत जा, ओकरी बाद अबकी ऐसा करब ना कि जौन 5 साल में ना की ना, ओका कई के देखाऊ। 5 मिनट में। चला, इतना दहाई देखे ही, तीन चार दहाई, अबकी और देख लेत ही। जान दिया भौजी, इतना बढ़िया नेता नहीं। अच्छा, छिनरा जी, नेताजी इनका का लाइक टहरत है? छिनरावे जौन मिले का मरबे सब नाश कर देबे तू। हाँ, तो दौड़ा है, पकड़त है। नहीं बताओ तो इतना मस्त कौनो नेता ना पुलिस वाले होई कि जौन आज तक गलत हरकत न करे के चाही। हमारे सिंपलवा के पास है, ये है, कड़वा के पास है ना, चुनाव चिन्ह। हाँ, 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 तो खटियो दियो। हाँ, ठीक है। खटिए आ चुनाव चिन्ह। कई बात एक टेंशन न लियो अबकी। अबकी जौन है, सबका जितना या गोरू बछरी छूट, हाँ, सबका ऑल टोटल मिसाइल से सबका ऊपर घर दुआर बनत बा। हैं? मिसाइल से पहुंचा दे। चंद्रमा पे सब लागू है, हुआँ मिस्त्री, राजगीर, सब लगाए दे। उठाईगीर, सब। सब लगा है, घर दुआर बनत है। सब, सब है। ओकरी बाद पूरा 10-15 गाँव के मेहरारू, मनसेधू, सबके भेजे का है, जाबू कि नाही? और कैसे जाबे? मिसाइल से जैसे चंद्रमा मशीन भेजे रहे, वैसे सब हमरे नेताजी के गोदाम में बनता है, ओकर चढ़े वाला सिस्टम सीढ़ी बनता है। भेजे के उनका काम है, तू जाबू कि जाबू कि नहीं? चला ठीक है, जाबे। जाबू? हाँ। ई बतावा, जाके तैयार होइ गयू। हाँ। 200 मेहरारू तैयार होइ गए हैं। हाँ। ई बतावा, मनसेधू कै ठी यहाँ तोहरे? एक ही है, और कै ठी है? गलत, गड़बड़ कर दी है। एक मनसेधू में न काम चली। दू मनसेधू वाले हम सब चुनत हई, जेकर दू मनसेधू है, उन्हीं के मनसेधू रखे पड़े। तो का हम दू ठी मनसेधू कहाँ से लाई? ए, नेता है ना? नहीं, नहीं, नेता, नेता ए बे, सिपाही। है नहीं ऐसे। उल्टा पुल्टा जिन बात करा। तो दुई मनसेधू, एक मनसेधू लइ लूहू का तो किराया पे। एक ही अपन कैसे दे देते नहीं? हाँ, तो मिल जाए। एक ही बात देखा, ये ठीक है भाभी। दुई मनसेधू ये बिना करते ही। ए, गदेला है, ये का करी? हाँ, का करेगा? ऊपर ही पाथई का है। एक दाँत चला तो। ऊपर ही पाथई का है। ए, तो बड़ा तेज है नेता। दुई मनसेधू ये बिना कर जाता है। अब इंडिया में रहन, तो जगह का पर्याप्त बहुत कम रहन, एकरे वजह से लागू तीन दुई लड़का और लड़की, दुई हम, दुई होना चाहिए। एका लागू कह रहे परिवार ज्यादा न बाढ़े। हाँ, जगह कम रही, अब ऊपर हर जगह पेलुआ भया है। हाँ, यही तो दुई मनसेधू रहे, तो 6 महीना मा मान ल्या कि दू दू लड़का होवाए, तो 12 लड़का होए। हाँ, 12 लड़का साल भरे में होवावत जाबे, पूरा गाँव 6 महीना, 2 साल में पूरा। बस करे नेताजी, तो उनके पगलवा देबे। अब हम जाई भाड़ा पे मनसेधू हेरे। अरे ना, ना, एक से भाई हमार ले ले, का तो ही। सरकारी नौकरी हुआ है। सरकारी नौकरी है, हाँ। चलो फिर, आवा। ले जा, जा। जाई नेताजी। अरे यार, हटा पहले। बात कर रहे नेता का। इतना है, सबको जात जा, अपे जितना होए घर दुआर भाई यहीं रहे, तो सबके हुआँ सब चीज व्यवस्था हो जात है। रात के नोट मांगा यार, क्यों रे? यार, हमको बताओ। अरे नेताजी का हुआ भाई, नेताजी का हुआ, नेताजी भागा, नेताजी भागा। अरे नेताजी, टोपिया गिर गई, नेताजी, टोपिया, टोपिया। टोपिया ले यार। अरे टोपिया छोड़ा, मेरा साला गया, भागा। भागा ना, ओए चक्कर मार, 4 लाख रुपया हम।